चलबे? ए विजय, चलबे ना का? विजय? ए विजय? कौन है रे? अरे भगवान। ए विजय? कबे? अबे साले। कहीं बोलत ना, हे भगवान। विजय? हे विजय, अरे यार भैया, देखते हैं यार, हे, इनके पता ना का होइ गया यार, पहुड़ा है, बोलते ना यहाँ कुछ। आ गए मेरी मौत का तमाशा देखने। बगल में हम देखत है। चलो रे, देखो अब मैं क्या करता हूँ। कहो विजय? हाँ, आ गया, तू ही बहुत बड़ा सर्जन है, वो सही के। विजय बेहोश होइ के ढंग से एक्टिंग ना करेगी। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। कहो भैया, ए, का बा? कहा तही? हाँ। ई का का ढोए लेत है? सब कुछ ढोए लेत है यार। सब कुछ? हाँ। अच्छा। यार भैया यार, हमरे मुड़वा बहुत बोझ रहा यार, वो ढोवा देता रहा। हाँ? तू ना ढोए पाए जाने। हाँ? तू ना ढोए। अरे पैसा ले लिया भैया। कौन सी बात कर? कौन सी? वो लड़ाऊ है का? का हो? कौने सोच में डूबा? ये सोचत ही यार कि हमरे सास और ससुर कब हमका कहिहैं कि दामाद जी, मेरी बेटी ले जाओ, पहले इस्तेमाल करो और फिर विश्वास करो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हम हैं गरीब, हमको रोटी कौन खिलाएगा? हम हैं गरीब, हमको बिरयानी कौन खिलाएगा? हम हैं गरीब, हमको रोटी कौन खिलाएगा? अरे हमहू तो वही गरीब, हमका पौआ के पियाएगी? पैसा न कौड़ी है, पानी कौन पिलाएगा? अरे पैसा न कौड़ी है, बिसलेरी कौन दिलाएगा? No, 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 no. खाना खाए में आवेला मजा, एकही थरियवा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। यही नहीं, अभी और सुनिए। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। का हो? अरे यार, इतना जिन नहावा ना, निमोनिया वोनिया पकड़ ले। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो? का लिख के बहा देत हा? अरे चुप, हम आपे तकदीर लिखत हई। तकदीर? हाँ। काहे? भगवान गड़बड़ा दीन रहेन का? और का, वो गड़बड़ा दीन रहेन हैं। अबे साले। हाँ, कुछ चीज ऐड ना कर पाएन। हाँ। जैसे कि गाड़ी से घूमे वाला, हाँ। खूब पैसा उड़ावे वाला, हाँ। और लौंडियाबाजी करे वाला, ई सब ऐड ना करे रहेन, हम ओका पे ऐड कर लेत ही। ठीक है? तू तो कबो स्कूले ना गा हा। लिखत कैसे आया? यार, हम कहते तोसे का मतलब है यार? लिखे, हम लिखत बाटे, पढ़े के उनका है, मिला मिला पढ़ लेंगे, तू लिख लेंगे से। हाँ, सही है।